मार के दिखाओ, इखा भाई लाटा कइ दी मार के भाई। ढेर पगला गया। ए, उल्टा ना बोला। जीजा, होश में रहा। सुन ला, तू अबे पे आ, हम नशा में ना, तू नशा में हा। हाँ। हो जाए, हो जाए। समझ गया कि नहीं? अब भाई हो जाए। हो जाए, हो जाए। अगर दोबारा घर छोड़ के अगर बाहरे गया, तो हाथ गोड़ तोड़ देंगे तो। अब है। अरे मतलब अगर पी ले तो जान ले, जबान काट दे, कई मिनट ना लागे, ये जान ले। इतना दारू पी लेते हैं। भैया, कहाँ जात है? तो जीजा, तू ये बिचवा में। कौने कोने छोड़ दे, आग करिखा न लाग हो। हैं? हम का करी? पगला जी। सारा तू देखी कहाँ करिखा लागा, कहाँ कहाँ लागा, तो भाई हम। कहत है भैया। हाँ। बाबू कहाँ गए? अरे, एकदम कहे ना, हमार जीव भी आई है, गए नहीं गौना। आज तो कई घंटा घर छोड़ के चला जाएंगे। दमाद से उनके जीव भी आई बा। अरे, घरों में तक जने कहे ना, हाँ, वो तो रिश्तेदार हैं, इनका का जरूरत रहे पिए के? मना अपने दुआरे में हर रहते तो और गाँव घूमत रहते, चला जाते। बाबू गाँव वहाँ। जा, इधर का करबू, कह दे चाची के तनिक बांध दे, हमहू जाई घरे, हमार खुदे जीव बियात, हम ना शराबी उराबी। अरे घरे तो हमहू जाए के है, का हम यहीं रहब? चल रही बांध। हाँ, कह दे जल्दी बांध है। ठीक है, लेकिन बाबू जानत हो दुआरे मुहारे ना रहते, चला जाते। सब खराब लागे जे पियत खात ना हगा, बाबू हो चाहे जे। बिट्टी। का भा? रखिया बांध दे जाए भैया। अब कहाँ गवा? वही कोठरिया में अपने पसारा बाटे। जा बोला के लावा, बांध दी, और चल अब घरे हमहू। ये सबे मारे ना जीव गियाए लेहिन। और तोहरे जन जेठानी बेटा ना आए बा। जीजक न कहबो, इतना चौंक के आएन हैं। अरे चुप रहा, जीजक का करी? मारी उनका। हाँ तो चौंका के कहे ले कि चलबे भाऊ। हाँ, हम कहे जा पी ले, तू तो वैसे बोला, तू उल्टा ही बोले, तो हम से तू पियत हो तो का कर तू? रोक देख रहा कि आज पिए खोत जिन जा। अब पियक्कड़ पाए हो तो समझ में आई जा, तो जा बोलावा। तू बोलबा नहीं कर, तू खुद है, हम देखी थे। तो तू ही बोल के सुधार दे, सड़ुआइन यहू। जाते भौजी के बोलावे, पकड़ा। हाँ, जा बोला के लावा, बोला के आवे जल्दी। का करता हवे मनोज? सोवत तो हन। सोवत हाँ, तू तो गजब यहाँ। हम का करत ही? उनका जगावा कदर राखी ओखी बनवावत हो, बनवावा ना, हम सबे चला जाबे। अरे बाई, उ रही ले तब जाऊ। का रहली? नौटंकी तोहार भतार मचाए बाटे, जब से आई तब। अरे हमार भतार न, तहार भाई तो है। का करी? तू सबे बोलबे नहीं करते, कहानी कैसे यहाँ? हम जब से आई ना, हम हमेशा इनका बोलित, मगर इनकर आदत यही ऐसे बा, का करी, हम खुदे इनसे उबी आई गई ही। अच्छा, बोलत रहा तू तो एह तरह सुधारी बाटू। और का करी, कितना बोली चली मारी अब। उनका जगावा, हम बांधी नहीं, हम चली जा बिना बांधे। जाओ जिन, हम जगावत ही। हाँ, जगा के लेके आवा बहरी। का जनी कैसे कैसे मेहरारू अही कि आपे मनसेधू नहीं संभार पावत हियाँ। हमरे होतन धक दर मशीन देही। का भा कहू मौसी? हाँ, कहे है गए यहाँ जगावे, सोवत रहेन है। इनके सबके कौनो इज्जत ना है, कौनो मनई है ने सब। इनके सब कौन इज्जत रहे पिए खाए वाले क्या? कौनो इज्जत के ख्याल नहीं है, पी लेंगे। तेरे ते घरे कोनो बहिनी बिटिया कोनो उहे ना है कि यहाँ राखी बन्हिए कि ना बन्हिए, आराम से अपन भीतर मिल गया सोवत आ। उनका का बहिन बिटिया, वो अपने मस्त हैं, उनसे का मतलब? अब वैसे उनका मेहरी हुआ है। का करें ओए, लाठी चलावें? कहाँ गए मौसा? का जानी ही गौनम तो गए हैं, हम सब घर में रहे देखे। है कि ना? अब पता ना, होसान रहोइए तब तो गहोइए। होसान होतन तो हियाँ ना रहत। अब पता ना का उनके पीछे लाग गई मौसा के। कि इहो पहिन के हम आए ही। जाए दे, रखा रहे दे। नहीं का इनका सबको भवा है। ये सब पिए खाए वाले ना, कोनो मनई में इनके सब गिनती ना रहत। लाइन जिन देवा करा। का भा चाची? कुछ नहीं, काहे कितना हलबुलान है? अब हमका हियाँ उ ना लागल है, देखत गया ते खाए यहाँ पता लाग, मार देहन चार छह तमाचा का रही जे। हम तो कहते पागल है, तोका केथक मार दी है। रहते ना आज। अरे रहम कौनो ना है बेजाही, बस इहे दिक्कत हम। मार का देंगे? का मारिन देंगे त का हो गिनती? मार नहीं तो। फेर हन का करबू? तोका अगर हाथ उठा लेंगे ना, तो उनका मारे मुँह लाल हो जाए, तू जनते नहीं, तोका कुछ ना बोली है। या, आई गए जी, जाओ। अरे? और कहाँ चला गया है? ले। वैसे घूमत हाँ भैया, हियाँ जुतवा धई के। फिर चढ़ाई के आए हैं, हमका लागत है। धन्य। हाँ, खूब पियत ही हमेशा ही, गौनम का रहे। गौनम का करे के रहे हैं? वो जौन पातर पातर ना रही, हाँ। कीला? ना ही यार, वो का नाव ना ओकर, सुनीता। तो का करे सुनीता के लगे के रहे, हम कहत ही। वो हम जानत रहे राखी आ होइहैं। ये पतरिन पातर हेरत रहत ही। चुप रहा तू, तू तो और क्या उल्टा सीधा बोलत हो। का करे मोट से बियाहवै करे हा, जब पातर नीक लागत ही तब। वही मिल गया वो नउआ। सुरेमन। और का, दाढ़ी बनवावे लागेन। अच्छा। कहेन लावा जीजा बनाई दी, लावा जीजा बनाई दी। का तो? हाँ। लगाए होइहैं, इनका दाढ़ी बनाएन, पेन हाँ, हाँ। बराबर होइ गया, इनका खुशी होइ गई, दाढ़ी बनाई दी समाज। इहे तो चाहत हैं ना। लेकिन खूब सही ना बनाए यार। हाँ, तो पी लेंगे तो का सही बने। ये सही ना। देखा सड़ुआइन। अच्छा, वही में रहा, समझक नहीं। हमका जिन दिखाओ, नहीं दिखावा, खड़ी यहाँ जो। तोहरे कम से कम कुछ तो शर्म करा करा, इतना बड़ा बेटवा बैठा बा आदमी ही। सब पी लेहन शर्म उरम घोर घार के जौन बची रही। सही कहा था, इनके सब एक शर्म लिहाज कुछ ना पिए खाए वाले के अब। घरे चलबू कि ना? आज ना जाब, राखी बांधब, आज रहब। रहबू त यहीं रहू। तोका जा खोज जा, चला जा, माई अकेली नहीं यहाँ घरे। जाबे? एका कहाँ सथवा लिया है घूमत है? हमार ना बा यार। अब देखत ही जब से आया पीछे पीछे लगी है। कहत ही सुधरबे कि नाय? कहाँ? अरे मतलब नहीं, कहाँ हम बिगड़ा है यार? पियब छोड़बे कहे के मतलब। अरे, उ तो तनिक पी लीत कबो कबार बस, और हमार आदत ना, मूड बहुत पकड़े बा। सब इहे कहत हन कि तनिक पीत बस। वही तनी तनी में ढेर हम हो यार जात। कबो बुराई बदनामी वाला काम ना करी, देखा जान ले। अभी जौन करावत है का बा? का, ना का होता है? का कराए? आए पूरा दुइ जने लड़त हा और का? ई सब उनके गलती है। गाँव टहरत हा, ई नाव करत हा, बदनामी ना होती है तो का? ई सब उनके गलती है, ई मनोज के गलती रही, समझा? अरे उन्हों जौन है वो तो हइये यहाँ। हइये यहाँ कौनो यार, कौनो बात होत ना यार, कौनो छोटे बड़े को होत है कि ना होत है? बहुत होत है, लेकिन टेक बाद सब बराबर, कौनो के छोट बड़ा। अहो यार, हम अउबे न करब हियाँ, हमका का जरूरत ले है? अब नीक चीज कहे, हम अउबे न करब। और का? आवा, आवे में कौनो ना है, लेकिन मनई खाना हो। का गोरू के ना आई था? अब पे खाए है गाँव, जेकरे घरे जाबे कहीं रिश्तेदार नहीं, हमका सब चीन्हत है यार, गौना में आधा गौना त हमका न पहुँची, न जाई ओकर हियाँ तो सब ओरहन देत हैं। सब नहीं पिए खाए वाले जानत हैं तोहका बस, और केहू ना जाने। जौन कहे के साफ मुँहे पे कहित। मुँहे पे तो तू कहबे करते हैं। जैसी बा दाढ़ी बनवावे, कम बड़ा पियाऊ कहाँ? हाँ, आधी दाढ़ी बार तो पियइन पे बनवत है। तो हमका कही, "जीजा आवा चली," हम कहे, "बक, अब हमार मूड पकड़े, अब हम जाब ना कतो।" यार, उ आवत कहीं रस्ता में, तोहरे मौसी कहीं कि मिठाइया, हम चला गए मिठाई, वहीं बगलिए ठेकुआ दिखाने यार, मना हमार लहक गा। और हम उस कतो रिश्तेदारी उस्तारी जाइत, हम कभो पीत ना। मना यार, साला का जनी कैसे होई गया है। रोक नहीं पाया हमन के ना। का रोक पाए यार? बान्हे बून्हे। नाना रसिया भाग गए। कहाँ गए? हाँ यार, उनका तो हम पूछबे ना। गाँव में गए, कहन जीव भी आए ले हैं, एक जने रिश्तेदार आए हैं, जौन पे खाए हैं, एक जने ससुर घरे में हैं, इनसे तो और जीव भी आए, मामा बिगड़ा है। हाँ। हम रोके में कहे, नाना कहन, हट जाए दा, हियाँ से आँखी के आगे रहे, बोलब, वहीं होई जे खराब। खैर, ई तो एक आदत तो बचपने से रही ही, लेकिन ई गलतियाँ नाना कहा नहीं, शुरू शुरू में पी के आवत हंसत रहेन। असल में हम तोहका बताई, हम जो नट ना, कबो कबो हियाँ आई ना, जे गिलास उलास लावे ना। बताएन तो कहने नहीं सिखाएन हो का, लिया जाए, लिया जाए, चखना पहले खवावत रहा कावा, चखना हम तो इहो आज तक। अरे उहे नमकीन उमकीन, चना उना। अरे यार, तो का नमकीन चना कहाँ कावा, चखना। अब दारू के साथे पे खाए मनई चखने कहिए ना यार। कहेन उहे खवाए खवाए, इनका सिखाए देन, ये नहीं सिखाएन। कह दे यार, बान्हे चली यार, हिये सब हमारे हिये रह का? रखिया और का? अच्छा, हम सोची तो का हम बान्हे के हाँ, हाँ, और का? कहे सकम। कहे हम कहू दा कहे। छुट्टू, हम छुट्टू साँड़ ही ना, कतो। नाही, हम कहे कही जान तनी होश मुँह बांध द, कतो अब न जाए दूसरे। तोर आदत अच्छा गए ना है। नीक चीज कहे बा, उल्टा समझ बा त का। उल्टा समझ लेबे। वाह देखा। है हो तो जैसे दुल्हा सा जा हाँ। अरे, बहुत यहाँ दे। कुछ ना बे, तोहका हम का कहत है। हाँ, सही चीज। तू एक ऐती आवा यार। चुप पौलिए बतला। तू एक ऐती बैठे। ससुर मामा, का हाल ये है? वह हाल या जौन काल रही है। पहचानता हा? का पहचानबे ना करब का तोहका? हमका ना, इनका, मौसा का। तोहका बता दी यार, ई सब हम फालतू बात ना है। हियाँ हमार कौनो इज्जत ही ना है, सही देखा जाए तो। समझ गया कि ना? इज्जत का, का करें? के कहिस हो इज्जत ना, पहले बता दे हमका, आए? कौन इज्जत क्या है हो? हम गोड़वानी के बैठी हो, मुड़वानी के। ठीक है, देखा तो ही है सब। रहा तो ही कहती, अपने कहा है कहती जा। तो यहीं आज बैठ गए तो का करी? अरे। यो तो बैठा है, का दिक्कत कौनो है का? नशा में आ जाए दे। हमका कौन जरूरत है उनसे बोले के यार? ये दुआरे आ, इज्जत लाई ले मने। कतौ जात है का? कतौ जात है का? यार, तोसी सबसे का मतलब, हम कहाँ अरे, नवा नवा पहने यहाँ, उहे हम कहे पूछ ली कही जाए। हम चाहे जहाँ जाए, तोसी सबसे का मतलब है? हम सोची मामी के लिए जात हा। जाब तो है ये भाई। गर्मी है इतना। इनके अंदर? इनके अंदर ना गर्मी है, गर्मी है कहा तही। अच्छा, हम सोचे यह इज्जत गया ससुरारी में थी, बेना तक ना जो नटे। समझा? पुरान हो गया हम। कहो जीजा, ये बताओ। का बा? तू अपने आप को लगावत है बहुत ज्यादा। देखा, अब हम आखिर में काहे लगावत है तू, बतावा? हम तोसी बात करे के मूड में बिल्कुल ना, नहीं का तोका बता देते हैं, समझ गया कि ना? तो लड़ाई के मूड में हा? कहो ये। हमरन घरे आए हुआ, हमन के ताऊ देता तू, आए? चला जाई का बे? चला जाई का? इतना ना बोले के चाहिए। रखिया बांध दी हम। अब सब लड़ाई छुट्टी न हो गया, तू सब सही बतावत है। अरे यार, बेटवा देखत है यार, ये कैसे कैसे बात करते हैं यार, उल्टा सीधा। जा, जा यार। मामा हो, बड़ा है, तू तो और ना समझता। इतना लेकिन ना बोले के चाहिए, इतना बोलत है। अरे ठीक है, बोल। छोट मोट है, बर्दाश्त कर लेते ही बहुत ज्यादा हम। समझ गया कि ना? चुप रहबे कि ना? कैसे बोलता है? हमार कौनो इज्जत ही ना नहीं है। के कही तो है इज्जत ना है, बतावा? तू अपने मुँह सब कुछ कहा खाना ना पाया? तू सब यार शांत पानी ना पाया? खा लेबे, कच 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 करे यहाँ, वही मूड हमार चढ़ गया, सही बतावत है। दीदी अपने रखिया बांधू। चाची हो। एक्के बात तू ले खोदत रहत है। चाचा के लिया का हम आओ, वो ना बता दे। अरे भैया, वो ना करते हैं, का करी? हियाँ मूड खराब होता है। भाई, तोका का तकलीफ ही है? बोला कम यार, मामा। ए भैया, चुप रहा, तू जानता है, तू बहुत बोल्या। हाँ। हमसे बांध ली जाई अपने घरे। जा, मामी के अपने कह दे, एक लोटा पानी लावे तो। मामी नहीं है, तू जाबे लेके आवे। के का मामी का? पानी लेके आए, अंकल क्या की है? हम तो आज सब समझत ही। का करे, क्या बतावा, एकदम मना करता। छोड़ा यार, हम जात ही अपने घरे। अरे, बंधवा ले रखिया। छोड़। हम कहाँ रखिया बनवाओ बे, हम कथा का? ठीक, ठीक, जा। ले बांध देती। जा। अरे, मतलब, कहाँ मामी के लगे जाता है, जा। बता दही। अरे, हम ना जाब बे, ना जाब। घर में जाके का बा, हम कहते तू से भी करे रहते हैं। का हुआ का? पानी काहे लेता है? तोरे भौजी के पानी लेता है, कहा था वो ना लाई है। अरे भैया, तो वहाँ वैसे हमरे। जा, जा पी ले, घर में हुई है मांग के। हम जाबे न करब, हम जात ही घरे। एक जने चुप नंगा सब ना नीक लागत जीजा। तो जा, चला, तू तैयार हो, बस हो गया, खत्म बात है। देख ली हम सब का। छोड़, खा। तैयार का बाबू में गाँव कहाँ नहीं, नमकीन लाओ तू खाते, नमकीन, नमकीन। बस कर जीजा, तोका बताते हैं। मीठा तनिक खा। खान जानता है। उतर गया है ना हाँ, भाई? एकदम सही पकड़े। अरे यार, हम का बतौबे, उहे खग जाने खगही के भाषा। इतना लहन समझा? ना करे बिना। पैसा लगाए हैं, उतर गए तो मजा खराब हो गया। दे भैया, कुछ दे पैसो वैसो फिर। छोड़ ले, का देना? बा कुछ। फिर गजब मांग लिए थी लेकिन। मांगे दीदी तो। ई करत है, पैसा नहीं निकलत, यही से हमरे गुस्सा लागत है। आपकी तो जौन मांगा तो मांग ले, तोका हम दे देबे। तो कथा बरे बांधे, पैसो बरे बांधे। का मने पैसे का बांधा था भाई? एक चीज तोका बता दे कि तोका मोबाइल दे दी। कुछ न देबे, तू पिए से हटे तब देबे। ये हमारी बहुत कटीली साली है। कह दिन जीजा, अंट बंट जिन बोला ना, ठीक होई ना। उनका बोला जा, तू पैसा निकाला। दे पैसो, 1 घंटा का जनी काम तो मचाए। दीदी परेशान जिन हुआ, तोका ऐसा हम मोबाइल देब तोका। बैसाख मा। छोटकुआ। बैसाख मा। छोटकुआ देवे, इतना बड़ा वाला। प्लास्टिक के मोबाइल देंगे तोका। छोटकुआ चल, छैया छैया वाला का ओकर ना ले। कहाँ चला गया बाबू? गाना वाली ना दे तोका। आओ बाबा। कौन देबे? सादी मोबाइल दे। सादी। गाँव में तो हमेशा घूमत रहत। तोरे के बहन बिटिया गाँव में दुरखावत है। बेटी, हम का बताई, कुछ हमरे समझाइन में ना आवत। एनसी ये नहीं जाति जौन हटे, चाहे जौन करावा, चाहे गाँव घुमावे, चाहे परदेस घुमावे, चाहे देश घुमावे। अब ए बाबू, तू का बोलता? हम तोका गाँव घुमावे कहाँ के लिए के, पहले ही बता, तू अपने हाथ से गोड़े करे हा? जब तोका हम मना करी थे घर छोड़ के जिन जा दूसरे के दुआर, का करे के, पहले बता दे। काहे गया हा? इनका ई आदत है, अब मेहमान का का कहबे करी। हमका कुछ कह ना सकता, का हो? पता ही ना है, का है। अगर दोबारा घर छोड़ के अगर बाहरे गया, तो हाथ गोड़ तोड़ देंगे। अब है। अरे मतलब, कैसे बताऊँ यहाँ? ओमे शक नहीं ना। उल्टा सीधा जिन बोला, मैंने का बता देता ही। ओमे कौनो काज नहीं ना। उल्टा सीधा बोला था तू, देखा था ही। तू जेहन के ना वही के लाठी उठा लेबा, के आए तोरे घरे? आए? तू दीदी चुप रहा, बताई। अब भाई चुप रहा भाई। हम जितना कही मान लिया, अगर नात रिश्तेदार कैसे अगर करया त्योहार एक दिन अगर बाय तो जान लिया तू बचे न पहुंचे। के मारे बतावा, केकरे हिम्मत किया, बता दे तू हमका यार। ये इतना बताओ तई कि आँख टूट जाए, ये जान ले बेटो, ना आँख टूट जाए, ये जान ले। मारा नहीं तू, मारा। सुन ले। मारा नहीं यार, मारा तू। अरे यार। मारा तू, मारा आज। अरे यार। देखी, मारा। बदतमीजी का हद होत है, बदतमीजी का हद होत है। मारा तू आज तू। अरे यार, जीजा बैठ जाना, ठीक होए ना। मनोज, बदतमीजी का हद होत है। हाँ, मारा। नहीं, मारा हमका तू यार, मारा। ए, तोरे पास इज्जत मान का बुढ़ापन, तू इतना बात करता है? मर बे तू। देख लिया हो, सबको देख लिया। आज इकट्ठा बात देख लिया, माँ का इज्जत आज। मार के दिखाओ, इठा भाई लाटा कह दी मार के भाई। ए, उल्टा ना बोला। जीजा, होश में रहा। तू अबे पे आ, हम नशा में ना, तू नशा में हा। हाँ। हो जाए, हो समझ गया कि नहीं? अब भाई हो जाए। शांत रहा। हो जाए, हो जाए, बहुत। हम कहा नहीं होश में यहाँ, तू तो होशाना होश में, हाँ। ए, तनी पी लेन छटाक बच जान पता मनइन में ना, न होए। हमका भी जानते ना है। हम खूब जानी तोका। हे, इतना बड़े रहे तब से जानी था। हमका आईबी ताईबी जिन बताया। एक हम तोका बता देते ही। ना हम तोसी ज्यादा नशा में होई था। उल्टा बात का था। वही बाप का जौन त तू आया है यहाँ लाटा करबे। दीदी। हम कहते हैं, ए बिट्टी, बिट्टी हो, दू जन का मिल के बांध दे। कहाँ बांधिन सब जाते अपने घरे? यही जौन मन कहा करा बाप को। इनके जुरे ना एको रुपया, चल दीदी, चल। पैसा दे, पैसा दे, रुका, रुका, ए बिट्टी, लखू जन बा, पैसा दे। दीदी, कदम है? पैसा दे। पैसा दे, दीदी, अरे, निकला। हम ही कहत हई, ताऊ तो इतना बड़ा लखू चंदा देता ना, बिटिया बहनी का साल में नहीं दे सकता, तेरे त्योहारों का। दे। दे दाई नहीं तो पहले बतावा। तू दिया, का तो हमारे पास लाटा कह दे। हमारे पास ना है। अरे? हाथ जिन लगा, नहीं आज खो जाए माहौल है। दे दाई नहीं तो पहले बताओ पैसा। एक मिनट। जबरदस्ती कर रहा है यार, ना है उनके, वो कहाँ जीजा, हम तो इज्जत करते ही, तू अपना इज्जत जितना करता है, देख लीन यार, तू इतनी हम कहा भाई, हमका एको रुपया ना चाहिए, रह जा। दीदी, तू चुप रहा। परेशान जिन करा। दे दाग नहीं का, बाबू कहते तू अपने उठा देबे, दूसरे को था पे यार। अपने हिसाब से जौन दे को दिया, माँ बिटिया हम दे। दे। पिए बिना तो ना मांगते बाबू से, हमका सबका दे बिना बाबू से मांगता है। बाबू, तुम्हारा बाबू है, अच्छा बाबू है ना? लाओ बाबू, दे। अबे तक तो हम बाबू लाटा कह देबो। मनोज। कहाँ ससुरवा गई, पहले ही बताओ हम कहाँ हैं? एक इतनी बड़ी हिम्मत, ये हमें बाबू मारे हो? मारे डंडन की लाटा कह दी ठिंगे मार के। फिर से कहा था, फिर से कहा था, देख क्या? बाबू, लाओ दे, दीदी रख दी। हमार प्यारा इनका तुहिन चढ़ावा बाबा, समझा? हमसे गलती हो। अब बस, अच्छा शांत, लेकिन पे जी। नहीं, ला। हाँ, एक को जान लेना। दीदी दे बे, लाओ हाँ, दे। हम देते। बिट्टी, तू चलबू ना? हम कहा तही, हम कहा तही जे कान्हे बैठई है, त कान्हे मुती है, एका पक्का है। उहे त करता, हाँ। हाँ। ला बाबा। वाह, फुसला लेन मेरे बाबा हो। अकेला रहन का करें? हाँ, त का करे, ये करी है। जेकरे अकेल बेटवा रहा, सब Keep silent, जीजा जी। तो आथन काने है ना? सबको 500, 500 दे। अरे, छोड़ा जी, बिना लाई लेंगे, अपने हिसाब से दे आप। नहीं, देखत रहे, को लेना। दे 500। बिट्टी, एक ले ले, और कपड़ा ले ले। लाई ले कपड़ा लत्ता। हाँ, हम जब तक आई बिटिया कौनो तिथि त्योहार बड़की दीदी 1000 दे। हाँ। एक, दो, तीन, मतलब ये चार। अपने जीजे के संती दे हैं। 800 आए दीदी, छोटकी दीदी, यहू देखा। हम ना लेब, ले, हाँ, पकड़ा एका, हम ना लेब, समझे कि नहीं? देता नहीं तोका देख के मया लागत है का? 900, ले। लो, अब बराबर 200, 200, ये बिना देहात 200, ई जौन अटे, ई हमार खर्चा होई। चल दीदी। अब हमहू जात ही घरे। रास्ते ना दी, जीजा। हम जात ही। कौन कमोए है तोका? देखिया? नहीं, अब तो लेहे, हाँ, 200 जा, पे आवा एक दाँव फिर। एक चीज जीजा कहा दे तोका, आज रहा। तो आ बोली भाषा जौन यहाँ का रहा है, वह हाल यह तू आज रहा तू। बेइज्जती कइ दे। सुना पहले हमार बात छोड़ा, जौन के राज गई बात गई, हम बताओ दे अब तोका। हाँ, बताओ। आज रात संझा का आज होई पार्टी। कौन पार्टी? कौन पार्टी? कौन पार्टी? सिर्फ अगर पी ले कि जान ले, जबान काट देबे, कई मिनट ना लागे, ये जान ले। रहब न घरे में, कतो जाए बूढ़ बाढ़ आए, मर जाब, लेकिन रहब ना, आजे पता चल जाए। बाप बेटवा के मार, बेटवा बाप को मार जाए। त्योहारन के दिन लड़ाई हो जाए, जो समझ ले। तू गलत काम बाबू जिन करा, करा, करा। तोका बता दिन, कितना दाय बताई, सब गलत काम ना करे के चाही। यार, वो गलत काम करता है कि वो घरे में कूदा है। गलत काम कहिए सोच भी ले, तोका बतावा हम कितना मजा आई, तू गलत कहिए सोच ले तू। जाई हो, हम जाते हैं। आओ जीजा। मेहमान के रोका। रहा बताइए आज, आज खातिरदारी तो हो गया, समझ आज बने। मेहमान रुक जा। जा जिन। कुछ, लेकिन क्या जी? हाँ, ये सब काम ना है। मेहमान रुक जा। आज आए पनीर। हाँ। अभी ना धोई सब्जी बने आज। आए? अरे वो मटरिये कहाँ धोवत हैं? अच्छा। पनर मटीर का, पनर मटीर का? हाँ? पनीर, पनीर, पनीर। मटर पनीर, मटर पनीर, मटर पनीर। मटर पनीर, हाँ। मेहमान, ई सब कुल जमाना आइगे ना, ई जे तरकारी बन जाए, जौन अटे चार हाथ पहिए लगाए, काली जौन अटे चला जाए अखाड़ा लड़ा। हाँ, ई तो जानत खूब लड़त रहा अखाड़ा ना, ना। हाँ, नाती, कितना लेकिन सब हार जात रहे। नहीं, ऐसे एक दिन बाद ये जानता, हाथे में आइगे हथवे उनके। बतावत रहन सब तो, कब आए रहन हाथ उखड़ के रहा। नहीं, कबो नहीं, कहो, कबो भवा। का, ए, जा अपने मौसी कह दे आवे यार। आई है भाई। अरे हम कहा थे आज भाई रात जात काहे के रहा के रहा, का रहा यार, तू किचाइन कह देता, उल्टा सीधा बोले लागत है, जे किचाइन जीजा बोले, ओको मार दे, पसंद का दी कि हम रखब ना, देखा भाई, हम नात बात बहुत इज्जत करी थे। अगर तिनको जे बोले उल्टा सीधा, तुरंते थपड़िया दे, चाहे जो होए। इज्जत कर, हैं? देखो, ऐसी बात नहीं, सीधी बात है। लेत है। हाँ? का तू कहता भाई ने? बात की इज्जत करत है कि इज्जत लेत है? बनवाई दे, बनाई दे। हाँ, जैसे कहता है, ये पटलो रहे, नहीं आज कत्ल होए, ये जान ले। लड़ाई हो जाए, फिर हम खत्म हो जाए। 200 दे आ, वहीं फिर चौंक के। जाए हम पनिये पे आई घरा। तू न जाबे घरे में, तू न जाबे, सीधी बात यह है। का भा घर? घरे में न जाइए। हाँ। हम जानते ही सब नहीं जाता है। कैसा भी नहीं, पानी में पिए तो। पानी पत्ता ना पिए, हैं? चुप बे, तै शंका करत है। हमें मेहर बतलात है। बाबा देख लिया, सरहज यही बतलाइन लीन त कवन पाप कइ देइन हम। हद पद अटे आया तो न बोलत, यो कहिए कि उनके मेहररुआ ना बोलत। हैं? तू चला जाबे तो नहीं, हम पानी खुदे लाके दे देब, लेकिन घर में नहीं बतलाए। हाँ, जा लेके आओ। तोरे जौन मन में कचरा भरा है ना, तोका एक दिन जान ले बर्बाद कर दी। ए भाई ने, भाई ने? हाँ। तैं एक लोटा पानी लेता हो तो। अरे जा, कहाँ उसे मिल ले, जा, जा मौसा से। ओका दुनिया भरे। जाए लेकिन बतलाए। ना बतलाए, बतलावे करिए। छोड़ दे। बात हम कहा कि मेहमान, तू क्या बोला, बतला, कोनो दिक्कत नहीं। का कुछ नोच लेता है का? तू जान ला, फिर बहुत बुरा हो गया यार, एक बता दे। नात रिश्तेदार है। रिश्तेदार होइए अपने घर में, अब जा ठीक से ना समझावे के पड़े, गया एक बाबू बता दे, अब भाई जान ला। ये जान इज्जत बनाओ, ये बिगाड़ो सकी, बता देते हैं। वही हिसाब से रखते रहे। कतो हम नैहरे ससुरे, कतो अगर देख लीन के तो बतला तो तोरो खैर ना दियो, समझ जाई, ते नात रिश्तेदार की बेइज्जती करता। पैसवा ला, ला जौन 200 दे है ना, फिर पी। लाओ देबा पैसा। कौन पैसा? दो ले अब। ना, ना देबे। काहे का? ये भाई मारबो कर। हमार हिस्सा रहा, हम अपन ले ही। हिस्सा कौन हिस्सा? ये वाला। कहो। हाँ। अब भाई कह दे तो तोरे छिनछिनी लाग गए। कहते नहीं, जौन काय को का बचा है, काय का जौन काय को? नात पाँच का 1-1 हजार देवाए दे, हाँ? हाँ। 200 ले ले, तोरे छनछनी बाढ़त गया है। अरे पता उनका सब तू पीबे अब वहीं। देहात त्योहार नहीं समझता का? हैं? कुछ जनता नहीं का? बिटिया बाई नहीं साल भरे में, उनका काव दे दिया, तोका सब दे दे, उनका काव दे? तोका दे, तू हमका सटते ना। दिन करान सब शादी बियाह में इकट्ठे। तो बियाह शादी न करबे? ये दुनिया में आया, बियाह शादी रसम न करबे? घरे रखे रहबे त मुंह में करिका लाग जाए, जो तोहार चाल चलती। अच्छा, कौने कहती है? कहा चाहत का वहाँ पहले बता दे बस हमका साफ साफ बाबू, बता दे, दिमाग ना खराब करे बस। कौने कोने छोड़ दे यार, करिका ना लाग होए। हैं? सही है। हम का तारा। पगला जी। तारा, तू देखी कहाँ करिका लागे, कहाँ कहाँ लागा तो भाई हम। नात रिश्तेदार, गांव देश, का हमका छोड़े यार, खड़ा होइके बतला ली एक बार। कुल। शांत रह। सब बात छोड़, हम पहले एक जने रहन। नाती हो। हाँ। अकेल रहन, हम उनका सोचे कि एकदम जितना चाहिए इनका सारी शौक पूर करत गए। ये बहू वाली शौक पूरा कर दे इनका। कुछ नहीं नाती, खो गए हमारे हाथे से, और का बताई इनका। नात रिश्तेदार का, ई कतो भी गौनो देशो में ऐसे कह देत है, क्यों न क्यों। ये लफलई भा है ना। रत के माँ पहचान न होत, रत की तनी रोज मारा जाए। हाँ, ये राय न पाइए। हाँ, बंदरो भाई कुछ न कुछ ये सब करी। इससे वह इतना बड़ा ये मेहरारू प्रेमी आ कि क्यों दुनिया में ना होए। हाँ। क्यों लक दे कहीं वह खाए ले। बात वहाँ ही भी ना। हम तो इबिना कबो खानो नहीं मांगित। जा। तोहरे ऊपर शक करत है? शक नहीं करे के, जब इनका ये धाय ना, जब दुनिया का था, का दिन में खाई। पतो ये ठीक है। जा, जा। राखी होइगी बेटी, अब चले हुए अपने घरे। हाँ, अब चला भैया, का हमरो मूड़ पिराए लागे इनके सपना। अरे, कहाँ जात जाबू? आई हो इतने दिन बाद, आज रही लेत जा तब जा। अरे भैया, तो इतना दारू पी लेत हैं। भैया, कहाँ जात? तो जीजा तो यहीं बिचवा में। जीजा मेरा पानी लेता तू, हाँ, पानी। रुका लेके हाँ, आओ। जा, जा लेके आवा। और आवा, बैठा, और आवा। बैठी रही तब। अब हम चढ़ाई के आया है। नहीं, कहाँ आऊ तो तब वह रास्ता में आवत की। तू तो ऐसे लागत हो हमेशा पेहन रहत हैं। दीदी, तू ये नहीं के ओरे रहबे करत हू, यह खराब लागत। अरे, का करी? ये हमरे ओरे हमेशा रहत ही। बतावत क्या? ऐसे लगबे करत, तबे तू चौंकबे करत है खूब। हमका बहुत मजा आत ही। हाँ, तबे पियावत ही। जीव से ज्यादा। पियाई बतावत क्या भाई, तो हमन से तू पियत होत तो ना बोलतू। तू छोड़ के चली जा, तू काहे से ना? जब इनका हम पिए बारे बोलत है, खराब लाग जात है, खराब का तो समझी? वैसे तू कहत है, जे फिर पे या का चाया 24 घंटा पे रहिए? पिए वाले दीदी 24 घंटा पिए थी। हाँ भाई। आप समझने का प्रयास करिए, हमारी पत्नी हमारी बुराई नहीं सुन सकती है, आप ये समझिए। हाँ, वो जानता है धर्म पत्नी यहाँ। ले जी। लावा। ले पी ले जीजा। का भा? इहे सहूर जीजा तोहार नीक ना लागत है, जान ला। ई बिना तू आया अंदर। न पी पानी, न पीबे। हाँ, पानी न पी। तू चुप रह, बस पिए तन पिए दा। हाँ ना, ले, हम जात हैं। ले पकड़ा, ना पीबे न। हम कहा थे, कौन उनका सहूर खराब है भैया? ना बात पानी ना पिए दे। बहुत बोले, लेकिन हम बोले ना अबे तक का। वह हाल ये है। मोटवा रहे। जब पानी दाना न दइहे, के है तोरे घरे रे? हैं? जरूरत ना, ना। इतना बड़े के रहे न, तब से जौन ते इनका हम से पाले, लड़के के ना माने जोने, बियाह शादी में इतना जौन ते हम शौक से बियाह शादी कीन, सब कुछ करे हो। इतना नाचन तोरे बियाह में ना गोड़ में चुग रहा। अरे हम तो कहे चला छोड़। बात कर या ई गांठ अबे पिरात है। तोका पहले सोचे के चाही। तू पिया पानी है। बस करा। अब गलती होई, छोड़ा जाए दे। छोट है, हम हाथ गोड़ हमरे सामने न जोड़ा करा। एक चीज सुना, हमार बात सुना। हाँ। आओ चली बजारे हम तुम। और दीदी, अरे सुना। हाँ। आज नीक नीक बनवा मटर पनीर और पूड़ी कचौड़ी बनवा संझा की, हम जीजा जाती बजारे। आओ ये चलिए आए। घरे में चलबिया? आज घरे दीदी क्यों न जाए? रहाई दे, आज रोकत आज क्यों न जाए? आज सब केहू रात जाबे। आज क्यों न जाए? सबेरे सब केहू जात जाए घरे। जीजा। उतर जा, तेंसी नीक क्यों हइये नाई न फिन। अरे का खराब है, ये तो हइये यहाँ, लेकिन बस वो पेट यार, तू कतो कतो बहुत उल्टा बोलत है, बेइज्जती कइ देत है यार तू। चला जाए दे, छोट मोट है, जानता जैसे इतना बर्दाश्त करे। छोटवा शादी ब्याह करे सब पूरा। और एक बात जानते हैं जीजा का बोल वो थोड़ा बोला था, दारू ये बोला था उनका। और रही बात तुम्हारा सबसे अच्छा जीजा है। जा। जा। जीजा चलाओ चली। और तू सबे जौन अटे और जौन मनवे खोए, अब भेज दे जा, जेका जौन खात हो, हम तो भाई मटर पनीर खाब। हाँ, तो टाइम से लइके आवे, तभी बने। टाइम से आवे, जिया। हाँ, ठीक है, जा। जा। चला। चला, चली। चल, अब रहत जब जाओ जी। चला, ठीक है, बैठ। चला दीदी, जाना सार बहनोई सुधर गए फिर। अरे जिन पूछा, लेकिन वैसे दू जने यहाँ। दोनों जने यहाँ, एक्के खपरी दोनों जने नहवावा। जाए जा। सुधर जइहें तो जान ले, इनकी केतना नीक केउ धरती अब नहीं बाटे। नीक तो है ये यहाँ, वही मनोज है इनका, लेकिन पे एक बात जान दिया थोड़ी देर में इनका। थोड़ी देर में तो आकाशे उड़त है। चला, अब चली फिर कुछ बनाई, कि लेके अइहें तबे बनी। चला, चल रही बनाए ले। चला, कुछ करी। कुछ तो करत रही, आए सब्जी आवे के रहे। आवा, चला, अब तू कहत हा तो। कुछ बेरिया का। जय वीरू जोड़ी होई गई तो। अरे यार। ए बाबू। हाँ। कुछ पैसा और दे दे, जाते ही सब्जी लेते हुए। और जीजो को लिया जाता ही। ए, हाँ। बेटा, आज रुको, अब आज जाए के ना है ना। अब हमारे ऊपर ना आओ, नहीं चाची अगर वो रुकत ही है तोरे चाची। तो फिर हम बात है, अगर ई तरह अगर रहा होते, तो ई जौन बवाल करता ना हो, ऐसे इज्जत सम्मान सब जा, बड़ा छोट का माना कुछ। चला हो ये जाए दे बाबा, अब लड़कियां हैं, लड़कियां। बाबू ढेर के जिन कह दे, चुप रहा यार। का करे है? मान सम्मान पूरा मिल दिया जी, जे के आ बोल दे, वहीं बोल दे, 20 लाठी से कौन मारी छा, तोको बता सही। हाँ भाई, अब वहीं क्यों जीजे को उल्टा सीधा बोल दे, 20 लाठी मार के बोले, तुहिन तो बोला थे, और के बोला? हम के होइत बोले वाला यार, बताओ तो जीजा। नहीं यार, ए, जीजा, सब बात छोड़ा यार, ये सब समझिए ना, हम कपड़ा चेंज करके आवत ही। हाँ, ये बहुत मोटा है। जा कौनो हलुक पहिर लिया। हाँ, और तू हूँ। ए, ई चलबे, ई बजरिया न दिखबे ना। एनो, एनो, हाँ, हम ना जाब। ए, चलिए, साथे चल। हाँ, लिया चला। साथे चला। मना करता है ना, सुना। करता है जिन जान। सुना पहले। अच्छा, सुना। हम कपड़ा चेंज करके आवत है। हाँ, जा, आवा, जल्दी चला जा, नहीं। इनको आई है। You can go and dressing and changing. Yeah, yeah. Okay, okay. मेहमान एक चीज है। हाँ। ये नाती जइहे साथे, नहीं तू सब गड़बड़ा दे। नहीं, ये चले ना। अरे, पता लाग जबरदस्ती हम लोग पियेंगे, कहाँ भागब? दो दो जने। चला जा, नहीं बहुत बेइज्जती होए। जा इनका हमू जान पाओ, जौनू मिलत है। हम खुद न जाए देब, हम खुद न जाए देब, हम जानत ही नहीं इनका रतिया। का कर भी जौन तो हम फालतू काम करे। हम कदी चौराहा कहती नहीं, सब्जी मिलत है, हमू चला जाए। नहीं, नहीं, हमू जाए के नान ठेक कहती। हाँ, कतई ना, हम देख ली इनका एक दिन में। हाँ, तो बस पागल भा है यार, कबो नहीं ऐसा हो सकत। अब इनका हम जहाँ हम कबो पियत खात रही, हुआँ ना आवे देई, लगे खड़ा ना होए देई। बात करता है। तो खुदो कम कई दे, जिन पिया, कौन जरूरी है का? बाबा, तोहसे बतावत है, आवत रहे तनिक पी लीन बस, और हम कहाँ 15-15 दिन, 2-2 साल ना पीत, 1.5-1.5 साल ना पीत। हाँ, तो वैसे जो है, छोड़ दे का? छोड़े नहीं, अब देख हम ना, अब सोचत है अब लगातार पीबे आप। लगातार नहीं, अब सोचत है एकदम से छोड़ के शरण में हो जावे, शरण में केहू के। हाँ, बस। केहू के शरण में चला जावे। जैसे? अरे, जैसे भगवान के शरण में, जैसे मंत्र वंत्र ले ले, गुरु मंत्र वंत्र ले ले, सब चीज से मुक्ति हो जाए सब। तो घर परिवार का होए? अरे, मतलब कि रहब घर परिवार में, ये सब चीज से मुक्ति। अच्छा। अबे, यही बिना जितना पिए के हाथ पी ले जा। समझा? मेहमान, हम तो भाई ज्यादा न बोलब, इतने का कि सब ठीक न बाटे। जा देख भैया, लिया क्या, जल्दी चली। देख लिया, साथे रहा ना। चला, मैं तो जाई।